अरे का बताई भौजी, हम हियाँ अब तो अपने घर रहते तो यादी होई है। हियाँ रहत रहे ना, गाँव भर में सबसे तेज काम करत रहे। जान लगाओ कहत हैं, हमरे आगे केहू काम कई नहीं पावत रहा। अरे भैया, इतना तेज काम करत रहे हो, हम तो भैया नहीं। अरे, हम इतना काम करत रहे कि हमका देखैया लागत रहे। देखैया लागत, तोहार नाम तो ना धई दे रहन तेजा ना? नाही, नाम हमके रख दे, हमार नाम तेज काम करत रहो, उहे कहत है। हमार नाम हमके बिगाड़ी न पावत। ओमन के मनई हन। उल्लू बुल्लू मनई ना भाई कि हमका ऐसे वैसे कह दी है। हाँ, हमारे मुँह पे दुई कंटा। अब वो कइ लेथू कि नहीं, हम तो नहीं कइ पाए। कइ लेथी की? चला कइ लेथू तो आई है, फिर वो हम कहीं मार कटाओ उटाए देबे। ठीक है, कटाई देब। हाँ, मनई सोचत रहे करे। लेकिन कटावत कटावत ना, कमो करत करत ही सोई गए। अरे हाँ। एक लोटा पानी ले रहा, मैं बोतले में। चाहे खेत रहा, चाहे जवन काम रहा, वो रटिए। का दीदी बतलाती है? अरे बतलात ही का। कहत हियाँ इतना तेज हम काम करत रहे, हियाँ रहते जब चाह दिन। अरे, इहे तो पता नहीं खाती बुआ आ रहे, हम बोला कहीं चाहत नहीं, वहीं काम है, करवा ली थी, हम जात रहे अकेले करे। अब ये सुनत रहे कि बहुत करे का? अरे, चला तू वहीं कमवा है, पिछवरवा मतलब कि यहाँ खेतवा। अरे, इतना ना है कि हम वो करी, वो आएगी करी। अरे, तनी कि यहाँ जो कहा तू, हम घंटों काम मिनटों में कई डाली थी। हाँ, तो करी थी है ये। हाँ, तो तनी के कई डलबू। जैसे हमका 2 घंटा लागे, तू तो 10 मिनट में कई डलबू तो। एक तो ते हमरी तरह सीख ले, जल्दी जल्दी करे वाला, नेपे नेपे। हाँ, तो चला, हमको कह के बताबू, तब हम जल्दी जल्दी से कई सीखबे। अच्छा, बहिन, बताए, हम कैसे सीख लेबे? सही है। ठीक है, चला, आवत है। हाँ, ठीक है। ठीक है। जाई जल्दी जल्दी काम वाम ना के पास इनको सिखाए उखाए दी। हाँ, सिखाए जाता है। जल्दी जल्दी जाई बताए उताए दी। हाँ। ठीक है, जा। हाँ। अरे हो माई हो, इनका देखा, हमका कहीं तू चला, हम अकेल गए इतनी देर से काम कर दी घामे में, आ एन आराम से वो लड़के सोवत ही हैं। ए बुआ, बुआ। करे रे। अरे राम रे, आई उठबू? अरे हाँ, हम भूल गए, आए को लड़के सोवे लागे। बड़ी वो लड़का सो रहा, हमका कहा कि हुआँ चला, तो जल्दी जल्दी काम करवाए ली हुआँ, अब अपना लड़के सोवत यहाँ आए के हियाँ। अरे भूल गए, ज्यादा जिन वाले बताए तो, तू बहुत यहाँ हमारे पीछे पीछे लगी यहाँ, जनी इनके पीछे काम करे, अरे इतना करे तो गए भी। अबे तो हम काम करवाइए ना देखे, यही खातिर हम कब से तोर पीछे लगी, हमको थोड़ा सिखाए दे तू। का कह दिया? काम चोर ही है? अरे कहाँ काम चोर कहे ही, हम कैसे लागत रहन ही। काम चोर और ना है, चला भाई हम तहा काम करे, चल देखा कौन काम करे का है। हाँ चला देखा, हमको लगता है अब तो पक्का लगल है तू काम चोर है या काहे का जी, कहूँ हुआँ से हियाँ आए कोलर गया, अब मनई जे काम कराइत रहन जल्दी जल्दी करे लागत है चल के। कुछ नहीं, चला बड़ी तहा, चला देखी तहा कौन काम है बढ़िया है यहाँ। एक तो तू हमरे मेरे काम नहीं कर पाऊ तू। तो हाँ, हम तनिक स्पीड देखे चाहे, जोन तेज से कमवा करत हो। चला अपन स्पीड देखा, चल। इहे काम आटे? हाँ बुआ, इहे कमवा, ये गिट्टिया ऊपर चढ़ाई के, एका मुने किया है। एका चढ़ावे का है? हाँ, ऊपर लेकिन काहे एका चढ़ावा दिया है? अरे, बरसात वरसात के मौसम होता, हम सोची पानी नहीं बरसे। अरे, तू हम काम करी थी, एक ही मिनट में काम हाँ, ऐसे ऐसे निहुर के तो चला। तू एक तो एकदम पागल ही नहीं है, तू ये काम नहीं कर पावत, यहाँ हम देखा करत है। हाँ, चला। अरे मोरी माई। बस बुआ, ये काम करत या, ये तो तू हराए पड़ू, इसे शुरुआत से पहले। कानी कैसे गोड़वा फिसल गया दुल्हनिया, बहुत आवा, चला उठा, अब ठीक से करा कमवा। अब बैठा, ठीक से करा। चला बैठा, हाँ बैठा, ऐसे बैठा। ई तू बार बार गिर गिर परत यहाँ। गोड़वा ना ऐसे आराम आराम से ना करा, ई गिट्टी ना आराम आराम से चढ़ावा, जल्दी जल्दी करवाए ले तू। एक तो अब पहली तरह ना रह गया है ना, यही बरे जल्दी गिर गिर परत है। हाँ। ऐसे सोचे तो ये कह दे, दुई बार गिर गए तो कह दे जा, चली जा, कहती ना। का बबुआ कुछ कहत गया का? कुछ कहत ना बाटे, हम तो का, हम कुछ ना करत ही काम। एक काम कर ना, तू चली जा, बार बार तू गिर गिर परत यहाँ तो ना ही रहा। तहा करियंगे टेढ़ होई जा, वहीं तोरे घर वाले चिल्लाबो करिहे, गइन तोड़ ताड़ लियाई। ना ही ना जाबे रहे के। चला ठीक है, फिर जिन जा, फिर करवावा। हे भगवान, ना कह दे कि जाके जबरदस्ती। फिर करवाबू ना, जाबू ना, ना? जैसे कहा। कहत तो वही, अगर तो जाए को जा, चली जा। जाए, चली जाए? जा। जाए? जा। हम सब जानत रहे, इनके सिर्फ ऐसी भी बहाना बनावत ही। एन बड़ा उहे तेज काम करती, कुछ ना, एक ही काम तो होत नहीं, तनी गिट्टी चढ़ा के उहे लोदे लोदे गिर गिर परत हियाँ, कुछ ना, एन बहाना बनावत हियाँ, तेज काम करेला। जैसे जाए के वैसे पहले ट्रेन रही, सीधा वही तुरंते चली गई फटाफट। जाती अम्मा से बतावा, कह दे, कौन कामचोर आए हैं ना,